यशोदा झुलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा, खेले अंगनवा हो, खेले अंगनवा, खेले अंगनवा हो, खेले अंगनवा। यशोदा झुलावे झुलनवा, कृष्ण खेले अंगनवा। यशोदा झुलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। अरे चटकीला बच्ची, कहाँ गावत बजावत निकली हो? ई का दही वही कहाँ लेके जात है यू? अरे बड़की जीजी, भूल गए, आज जन्माष्टमी हुआ। अरे बरती हैं सब जनी, हमरे घर में सब जनी बरत हैं। अरे हमरे घर में सब बच्ची बरते बा। का करी, दही कहूँ मिलबे नहीं करा, उहे पैकेट वाला दही ले आए ने दुकान से, उहे खइहे पीहे। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, एक बात बताई, बहुत बड़ी खुशखबरी हुए। अपने गौवा के प्रधान जवन है ना, मटका तोड़ना प्रतियोगिता रखे हैं ने। वो दही हांडी प्रतियोगिता, बहुत बड़ा इनाम रखे हैं प्रधान जी। हाँ, दही हांडी प्रतियोगिता करवावत है ना अपने गाँव के प्रधान। अरे तब जा कल्लू खेला वाला जीता उता। अरे नाहीं बड़की अम्मा, अब की पूरा पूरा मेहरारू मेहरारू के प्रतियोगिता करो यहाँ। अब बहुत सारा गहना, जेवर, साड़ी, बहुत सामान रखे हैं इनाम के लिए। कहे ना कि जे जीते वही के मिली। अरे बड़की जिज्जी, तब देर ना लगा हो, जल्दी चला, हो सका वहाँ मेहररुआ कुल पहुँच गए हुए हैं। चली हमरा सब इनाम उनाम जीत लावा जाए। हाँ रे कलुआ, सही कहत है, चल हमरा पचन चली। भैया बाबू लोग, ऐसे वीडियो पे बने रहे, हमरा गाँव के प्रधान दही हांडी प्रतियोगिता करवावत हैं। देखो भैया बाबू के जीता था। अगर भगवान कृष्ण का आशीर्वाद रही हमरे ऊपर तो हो सका तो हम ही जीत सकी थे गहना बिको साड़ी ओड़ी। चलो बड़की अम्मा, चलो जल्दी से, बाल्टी वाल्टी भला, चलो, ललका काकी के बुलाई ली या मम्मी के बुलाई ली। हाँ, हाँ, चलो बेटा, चलो, चटकीला तू जा, दही वही रखियो, तू आओ। यशोदा झुलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। यशोदा झुलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। खेले अंगनवा, कृष्ण खेले अंगनवा। अरे ये भौजी, ये कहाँ भागी जात हो? खाना पीना नाहीं बनाउब का? देखो बच्ची चंपा, अबे हम पचन है बहुत जल्दी में। खाना रोटी दाना बाद में बनइबे। नाहीं तो वही नाव नाम बट जाए तो हम पंचे रह जाबे खोखे। आ तुहूँ चला खो तो तुहूँ चला। अपने सबके प्रधान दही हांडी प्रतियोगिता करवावत हैं जन्माष्टमी पे। अगर इनाम जीते खो तो तुहूँ चला। अबे इनका खाना बनावे के पड़ा है। अम्मा कहीं जा आवाज दे दे, बुला ला, हाँ? हियाँ हम चिल्ला चिल्ला तो परेशान हो जात हैं। आ तोहरे तीनों जनी बिना अम्मा से बताए भागी जात हयू। खाना पीना तो रोजे बनावे रहत है, एक दिन ना खायू, आज जन्माष्टमी व्रत रख लियू कि जरूरी है रोज खावे। तोहरे पंचन तो एक आध दिन बरते ना रहतू कि एक आध दिन खाना बनावे छुट्टी मिले। अरे चला बड़की जिज्जी, इनके बात में ना पड़ा, ना तो सारा इनाम बट जाए, हमरे सब रह जाबे। सुनो, सुनो, जैसे कि आप लोग जानते हैं कि हर साल दही हांडी प्रतियोगिता होती है, तो हम हैं गांव के प्रधान और दही हांडी प्रतियोगिता जन्माष्टमी के शुभ अवसर पर करा रहे हैं और जो दही हांडी प्रतियोगिता जीतेगा, उसको बहुत बड़ा इनाम दिया जाएगा। और जैसे कि आप जानते हैं, यह दही हांडी प्रतियोगिता गांव की औरतों के लिए रखा गया है। जैसे कि सास, नंद, देवरान, जेठान, कोई भी महिलाएं ये प्रतियोगिता खेल सकती हैं। का इनाम देबा प्रधान चाचा? हाँ प्रधान चाचा, पहिले बताइ द्या कि का इनाम मिली, ना तो हाथ गोड़ तूर के बैठी हमन पंचे, और इनाम उनाम कुछ मिलबे ना करे। इनाम में कौनो छोटी मोटी चीज निकले, उहे हाल होई कि खोदा पहाड़ निकले चुहिया। तो पहिले बताइ द्या, अगर बड़का बड़का इनाम मिली तो यह प्रतियोगिता में भाग ली। 10-10 हजार रुपया इनाम रखा गया है। अगर जिसको जिसको इनाम चाहिए 10-10 हजार, वो प्रतियोगिता में भाग ले सकता है। जीतिए और ले जाइए अपने घर और खुशियाँ मनाइए। हाँ बड़के जिज्जी, तब तो ठीक है, 10-10 हजार रुपया मिली। अरे प्रधान भैया, ई बुढ़ियवन खरते हुए कि खाली जवनकिन खरते हुए? अरे बूढ़ा जवान चाहे जे खेल सकत है, लेकिन हाथ गोड़ टूटे के जिम्मेदारी ओकर हमार नाई। और जो हाथ गोड़ टूटी तो दवा दर्पण के जिम्मेदारी ते खुद होई। जे जीत जाई, कम से कम 10,000 रुपया तो मिली जाई। अरे काकी, तुम ना खेलो, नाई जवन यहाँ बैठ के रोटी खात हो सुकून के ना, हुआँ कुल हाथ गोड़ टूट के इकट्ठा हो जाई, एक रोटियो नाई मिली, तू ना खेलू। ई जवानन के खेल हुए, हमरे पंचन के। हाँ रे पतोहिया, ये हमहू सोचित है कि कहूँ हमरे पंचन खेली तो हाथ गोड़ टूट जाए। चल तोरही पंचन खेल ले, जीत जाए तो थोड़ा बहुत हमरा पंचन के खियाई दे। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। चलो भाई, जेका जेका खेले के हो ते आगे आवे और दही हांडी प्रतियोगिता शुरू करे। चला हमन पंचन खेला जाए, अगर जीत जाओ तो 10,000 रुपया रखे रहे प्रधान काका। अरे पहिले जीत के देखाओ बच्ची। चल हमरा पीठ पे चढ़ा तो मटका फोर। नहीं नहीं, तू हमरा पीठ पे चढ़ा और तू मटका फोर। हाँ हाँ, थोड़ा सा और ऊपर उठ जाओ, और ऊपर उठ जाओ, पकड़े वाली है गगरिया। अरे गढ़वाने जाए था, लागत है पिठिया टूट जाई। अरे जल्दी जल्दी पहुँचो। अरे मारिस गिरा दिस हमहू के। चला चला उठो, अब इन दुद्दू राउंड होई, दुद्दू राउंड। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। अरे जल्दी पहुँचो बच्ची, वैसे हम मार गरवाए जाइत है। चला, इनके सबके अब बारी खतम होइ गया, अब दूसरी पार्टी आए। दुई बार इनके सब कोशिश करिन, लेकिन हमें नाकामयाब होइ गइन, फेल होइ गइन। मारिन हाथ गोड़ तुराक धइलिन, जितबो नाहीं करिन, ऊपर से बेइज्जतियो होइ गए। अरे तो का करन, कोशिश तो करन, अब अपने पंचन को उतना हाइट नाहीं कि पहुँच जाई। अब प्रधान काका सुन लियो, जब हम पंचन प्रतियोगिता में दुई जने रहन, तो उनहू सब प्रतियोगिता में दुई जनी भाग ली हैं, तीन जने ना रही हैं, दुई जनी रही हैं। हाँ, हाँ, ई बात सही है। देखो भाई, फर्स्ट टीम दो मेंबर खेले हैं, तो दूसरा टीम भी दी दो मेंबर खेलेंगे। अरे बच्ची, तुम पंचे काहे ना तीन जने लाओ, हम पंचे मिनहा करे रहे हैं। नहीं, नहीं, जो फर्स्ट टीम में दो मेंबर था और दूसरे टीम में भी दो मेंबर रहेगा। चलो, एक लोग निकलो। बड़की जिज्जी, तोहरे दोनों जने खेलो, हम निखर गए लियो। लेकिन बड़की जिज्जी, तोहरे से पैसा पाओ तो हमहू का आधा आधा दे दिहू। हाँ, हाँ, काहे नहीं? चलो बड़की जिज्जी, तू पेटकोइया हो जा, निहुर जा, हम तोहरे पीठी चढ़ी। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। अरे बड़की जिज्जी, तू तो और नीचे खसा के लागत बा, ऐसे ऊपरे रहो, ऊपरे। तब पहुँच जाए थे। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। ललका जिज्जी मोटकी फोरो, ललका जिज्जी मोटकी फोरो। हाँ बड़की जिज्जी, थोड़ा ऊपर करो, हाँ पहुँचे वाली है। चलो, चलो, उठो, उठो भाई, दूसरा राउंड, दूसरा राउंड लगाओ। अरे चल जल्दी, जल्दी उठ, अबहिन दूसरा राउंड है। हाँ, हाँ, ललका काकी, हाँ, हाँ। हाँ, ललका दीदी, हाँ, हाँ, पहुँचे वाली हो, पहुँचे वाली हो। अरे हाँ, हाँ, बड़की दीदी, पहुँच गए, पहुँच गए। हाँ, ललकी फोड़ दे, फोड़ दे, मटकी फोड़ दे। बोलो, हैप्पी जन्माष्टमी। हैप्पी जन्माष्टमी। तो बहिनी, भैया, बाबू, हमार वीडियो देखे वाले प्यारे दर्शकों, ई प्रतियोगिता हमरे सब जीत गए। हाँ भैया, बाबू, हमार दर्शकों लोग, अगर वीडियो अच्छा लागो तो वीडियो लाइक कर दियो। और चैनल पर नया नया हो ना तो जाके चैनल झट से सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास पहुंचा जावा करी। ओ भैया बाबू लोग, कृष्ण भगवान के व्रत भूखी रहन, कृष्ण भगवान देखो कितना कृपा करेन कि प्रतियोगिता हमरे सब जीत गए। हमरे और लड़की दखनाही के तरफ से।